लड़कियों बुलाई। हैं? कस यार, कस यार, ए। खाए दे। एक एक, एक एक। अरे जानत हा भाई, नवा नवा लड़का है, थोड़ा चंचल है, बस यही बात यह है, बाकी यह बहुत होनहार है, बहुत अच्छा लड़का है। नमस्ते। कस यार, कस यार, ई का हो? पता नहीं कहाँ गवा पगल घंटी बेटौना मोर, देखाता ही नहीं बा। चल बे, और अगवा देखी तो बतावा, ओकर साइत था पता नहीं बा। आज बतावा, देखवारी ओकर चले के बा सारे के, भैया ओकर बियाह फाने अही। कौनो सूरत, कौनो सूरत झूठ पूरा बोल के ओकर बियाह कहूँ सेटिंग करे, शादी सार पगलाई पता नहीं कहाँ कर देबा। कर बे, सरवा थाहे नहीं लागत बा। चली अगवा कहूँ देखी तो बतावा, 10 तो बज गया, बार बार फोन आवत बा कि कस हो रिश्तेदार आवत आ ना, उसे झूठ बोलते, "हाँ भैया निकरा ही, हाँ भैया निकरा ही।" बताओ, हम घरे अही, ओकर साइत थाहे पता नहीं बा। कहेन भैया हम कहे अकेले चला आई, कहे नहीं लड़के वो लिया आया ही लागे, लड़के देख लेही अपन पक्का पोड़ हो जाई। थाहे नहीं सारे कहाँ बाटे, चली देखी तो। सरवा पता नहीं कहाँ बाटे, कहाँ जाई हम बोला। अरे, कहाँ से पानी गिरल? अरे सरवा, मोटर में सरवा करे मुँह से। चल बे। पगल घंटी सारे। क्या बे? ऊपर मुँह दे सारे हमारे। जा, बाबू के ऊपर मुँह दिया। ए, बाबू के ऊपर मुँह दिया, बाबू के ऊपर मुँह दिया। ये चाल से तोहार बियाह हो। बाबू! हाँ। बियाह करबे का? हाँ, ये चाल से तोहार बियाह हो, सरऊ। अरे, बियाह होई। उधर सारे। अरे। बताओ भैया, अब अइने सारा सुकून कर दे बाटई। ऊपर मुँह तक हुआ सार, जब सूरा का में सही से कोई चला आवे तब जानी। चला सरऊ, चल जल्दी तैयार हो। हाँ, बताओ सारे हमारा कुर्ता उर्ता भेज दे। चला, बियाह करबे का? हाँ। हमार बियाह होई। हाँ। चला। चल सारे। चला, बियाह हाँ, हमार चला। ये चाल से तोहार बियाह होई। हाँ, जल्दी तैयार हो। चल बे, जल्दी आओ। हाँ बाबू, जल्दी चला। आओ, चल। 11:30 बज गवा ही। ए बाबू, हाँ। गजरवा लगाई ले हो। हाँ। गजरवा लगाई। पगल घंटी, चूड़ी उड़ी काहे पहिन ले? ए बाबू, तब तुम्हार बियाह होई। राम हो। अबे। रुका रहा, वो काजल लगा ली तब। सारे, अरे बाबू। चूड़ी उतार सारे। रुक जा, गजरवा लगा ली, उतारे थे ना। सारे कर से बताओ, चूड़ी उड़ी पहन के वो बित्ते खोरे में जा था। तब कैसे बाबू हो, चूड़ी पहन तो मेहरारू आवत है ना। बस आते मेहरारू, हाँ। बियाह ना होई तो? अरे तो बेटहना हमन से दू। अब बेटहना है। आई का उतार, उतार सारे। ए सार सजत बाटई, जैसे सार बहिन एकर बियाह हो जाई। तब होई तब। जल्दी सारे का उतार चूड़ी उड़ी। नहीं सारे बियाह ना होई, भगा देही मार के। बियाह ना होई तब? नहीं, अब उतार, उतार। अरे बाबू। सारे पगल घंटी सार, कहीं मन कहीं सारे कमाई हम। उतारो कहीं ना। उतार एका जल्दी जल्दी। हमार सार जान उबियाई जात बा। सार शुरुआत से असगुन करत बाटे। बाबू खींचा। आ सारे सब माइर करे। अरे बतावा। सार चूड़ी पहन ले का आफत कर जाए बा। उतार सारे जल्दी। खींच ना है बाबा का। थोड़ा सार सब तोड़ जाए हमार। या ऐसे ही खींच जाते हैं। जल्दी उतार सारे। उतार। उतारा। उतार ले जल्दी से, चल रखू। एक भाई नहीं घर में। हाँ। बाबू, बाबू। हाँ। ललिया लगाई ले का? लगाई ले सारे, लगाई ले। जितना तो मन लगाई ले। लगाई ले। ललिया लगाई ले, लिपस्टिकिया लगाई ले, कजरवा लगाई ले, पाउडरवा लगाई ले। हाँ सारे। बाबू देखा निक लागत है। हाँ सारे, हमरे साथे बियाहवे तोर होई ना। हाँ? यही कहत ही। हमरे साथे बियाहवे होई ना। नहीं, नहीं, नहीं। भाई चल नहीं। सारे जल्दी। एक घर में भाई दे। हाँ, घर चल जल्दी। चल, बहुत देर हो गई सारे। अरे। हाँ, चल, गाड़ी आ गई। चल। चला बाबू। चल जल्दी। कौनी चलबा? हाँ, यहाँ चला, वहाँ अभी खरीद गाड़ी क्या गवा? हुआ? हाँ, गाँव दिखात बा। अरे, कितनी दूर बा बाबू? हाँ, ये गौना या, वाह, दिखात बा। ए बाबू, ए बाबू। का बे? मेकअपवा लगाई ले का? तो का सारे हम रखे कहे फिर ले ले लेता है। अरे बाबू, सर आए रहे, देखा छूट गया है ना, तो बियाह मानना होई तब। सारे सज ले। यही बैठ के तैयार हो ले, चली ना। बतावा। अरे तो रुकी हम आऊ। हाँ। बताओ ससुर, बताओ भगवान, एक पगल घंटी बेटवा के न देहा। लगत सरऊ लड़की हाथे निकरी जाए, जौन चाल सहूर करे यहाँ। ना निकरे बाबू। हाँ। तैयार हो। चाल सहूर पे ना, तू जूता खाबे, हमहू खियाउबे। बतावा, हे भगवान, ये नहीं ससुर, बहिन जना इनकर बियाह हो जात बा। पता ना ससुर के पक्का पोल होई कि ना होई। कौनो सूरत हम नोक झोंक कई के इनका हम झूठ पूरा बोल के शादी खिसकाए कौनो सूरत से देखवारी। अब बियाह होई। हाँ, बियाह होई। बियाह होई बाबू। चला। अब बियाह चला होई। बेटा, अब बियाह होई भाई, चला बाबू, देखा निक लागत नहीं बाबू। पकड़ाओ हमार लठिया। लेते ले लेते न होई। नहीं बाबू, हमार बियाह तब ना होई पाए। बताओ, गाड़ी आवे के रास्ता नहीं रही, ड्राइवर वही रोक देहेस। चलो, वही रुका रहा दे। हाँ, काहे कि अब गाँव गाड़ी ना जाए पाए मेड़े डाँड़े। चला। हाँ, अब रोक देहे बा वही गाड़ी, काहे तू लोग चला, वही ड्राइवर बा। हाँ, चला आओ। चला बाबू। आओ। अब बियाह होई, अब बियाह होई तोहार। अब बियाह होई, अब बियाह होई। बाबू। ओ, घर देखात बाबा, आ, चल। उहे घर है। आ, सारे पकड़ाई दे, ना करे, ना, बहुत मारा। बाबू, तो नहीं, ये देखा दिए। आ, एक बात बताई? हाँ, बाबू। पकड़ाई दे, अगर उनका करबे, हाँ। तो बहुत मार मारब, हाँ। नहीं, नहीं, बाबू। जितना हम काम उतना ही करे। हाँ, हाँ, हाँ। अपने मन से करे, अब कान मेरे तो दूर रहा, अपन मार को का। हाँ, बाबू, चलो। नहीं करबे ना? जितना हम काम उतना ही करबे ना? हाँ। हाँ, अपने मन के ना करे। चल। अरे, उठा, उठा बाबू, उठा, उठा, उठा। सारे, उठ गया, उठ गया। खुशी मार सार, हमरे ऊपर भार आए पड़त बा। चला, चला। ये चाल सब तो आज ले, ले, ले। भाई। चला, हमार बाबू बुढ़ाई गया है। बताओ। संभाल नहीं पावता है। हाँ, ये क्या करें? बैठा था, आज बुढ़ाई गया। अरे हाल ठीक है, अभी तो इनकर बात रही यार, ना हमका छुट्टी नहीं रहत है। अरे यार भैया, कहे तो रहे 12 बजे, आज यार 3 बजे तक, 3 बजे, अब आओ भाई, नहीं भाई, 3 बजे हम बाहर से 12 बजे से आके बैठा है, 3 घंटा फोटो। फोनवा के पता करे रहा भैया तू? हाँ भैया, पता करे, अब वहीं गड़िया बीरभानपुर चौराहा, वहीं उतार दे बाटे, पैदल ही आवत है। वो लोग पैदल आवत है भैया? हाँ भैया, पैदल ही आवत है। ऐसे खेताहिन खेतारी यहीं? हाँ, ऐसे यहीं सीधे से खेतवा गौना के ऐसे खेती, डगनिया के खेतवा के सीधा ही। प्रधान जी होए के तहीं रोड वोड ना बनउबे का हमरे किया के? अरे यार दादा, ई बतावा, अबे तक जौन प्रधान रहन का करे, सबकी जिताए है, तब सोचत है कि बस तुरंत ही सब काम हो जाए। नहीं, नहीं प्रधान जी, देखा भाई, जीता है तो कुछ न कुछ तो तैयारी करा, ऐसी बात नहीं है। समझा कि हम घरे तनिको रही नहीं पाए, कहूँ ब्लॉक जा, कहूँ विकास भवन जा, कहूँ हिया, कहूँ हुआ, सारी योजना आई दादा, समझा। अब की हमका चुने है तो बनी, लेकिन ये है कि देर होत बा, एक बार फोनवा लगा के पता कैले। पता करता भैया, सब मनई बटोरे है दिया, का बताई हम। नहीं, नहीं, इज्जत हमार लेवैया है का तू? हेलो, अरे भैया, तू लोग कितनी देर से आवत आ भाई, अरे हियाँ देखत आ हमरे ऊपर बमका जात हैं। अच्छा, अच्छा, आई गया। चला ठीक है, आवा, आवा, जल्दी, जल्दी आवा भैया, आवा। आवा देखत आ, एनहू लोग कब से हियाँ व्यवस्था कइके परेशान बैठा हैं सब, ओनहू लोग काम धंधा बाटे कि बस खाली इहे केल करे का है। आवा, आवा, आवा फिर जल्दी आवा भैया। आई गए भैया, आई गए बस। मान चला 2-4 मिनट में आई जाए, पहुँच गया होता। समझ लो तोहार मुँह देखत ही ना, 3 बजे तक बतावा बेचारू हुरक बुला के बैठाए ही। नहीं भैया, हाँ? देखा अभी शादी ब्याह के मैटर है, इतना अगुवाई तनी से कड़ाई से करा करा। अच्छा बतावा, कितना टाइट हो जाई, तुहिन बतावा। अरे यार, ज्यादा परेशान ना हो। अरे वाह, दिखाता है वो, ये नहीं लोग हैं ना? हाँ, हाँ, हाँ भैया, यही सब है, यही सब है, यही सब है। आप लोग बैठे, हम व्यवस्था करी पानी हाँ, की। व्यवस्था करा, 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 करा व्यवस्था। बाबू, ये घर आए का? हाँ। हाँ, ज्यादा पगलाई ना करा। अरे, ये का टांगे यहाँ अगवा? भैंसी का रखना है यार। बाबू, यह मेकअप सामान है, लिपस्टिक विपस्टिक है। ऐसे लिपस्टिक विपस्टिक ये ले चला है, काजल वाजल। चला बाबू। आराम चला ना, तोका बहुत मारा। हाँ बाबू, पगलाई ना करा बाबू, हमार बियाह होए। हाँ, जैसे कहा वैसे करे, मनमानी ना करे, बहुत मारा। हाँ बाबू, आवा। हाँ। चला बाबू, आगे ला, चला। हाँ। तो आ गया, देखा, समधी हमारा आ गया। हाँ, समधी है। हाँ। नहीं आवा समधी भाई। अरे समधी भैया। हाँ। ये बहुत भारी बा, काय में भरे? फल वाला है, सेब वो अनार वाला, अरे बाप रे। केला। केला। चुप बे सारे पगली। चला। अरे राम राम दद्दा। राम राम बचवा, राम राम। अरे देर कई है। चला, आवा। आवा, चला भाई। हाँ। ये बाबू। पेपर नहीं, पेपर भाई। अरे रहा जा, रहा जा, आवा। क्या है? हाँ। पंजनी व्यवस्था करा दो। ले आओ, पानी लेके आओ। वो मिठाई मिले। चुप रहो, मैं बहुत मारा तोका हम, बदमाशी कर और दादा? बढ़िया है बचवा, बढ़िया। बढ़िया बा? हाँ। रास्ता में कोनो दिक्कत तो नहीं भाई? दिक्कत तो लेट चले में होई के बा, और दिक्कत कोई ये भाई दोस्ती कहे रहे, सब रहीन खाए पी के तैयार होके निकलते हैं। हाँ, हाँ, का करी अब, सब सामान इकट्ठा करे में देर। समधी भाई, ला हाथ मुँह धोवा। हाँ, हाँ, धोवा। ला धोवा, पानी नहीं पिया। ला मेहमान। पानी पी। अरे, पहले मुँह उन्हें धोई ले। पागल है। चल, सारे पिए दे। पागल है। आप लोग पी ले भैया पनिया। भाई, चलाने का जवान। ला, ला। बाबू को खा ले का? मारत पगलाई करबा ढेर ना, नहीं हो जाबे। देखा, पगलाई बसा, सब है। पगलाई तो आज चालू हो गया। नहीं, का खाना वाना नहीं खिलाए रहा का? अरे खा है रहा था तनी के। काहे, का भा प्रधान जी? अरे कुछ नहीं यार, का बताएं? कुछ गड़बड़ी का? नहीं तो का ठीक बना। सब नहीं खाए हो, नहीं बहुत मारा। मेहमान तो बहुत बढ़िया है। बढ़िया नहीं, अबे सजमन बा है, अकेली रखे है। ई का है मेहमान? हमार सिंगार महल है। सिंगार महल। समधी भाई, सिंगार महल लेके चले थे मेहमान। चुप रहो सारे। ये नाही भैया, जान साहब, गर्मी के मौसम चलता ही बा। हाँ, अब तनी मान चला कि फेयर लवली उवली, क्रीम श्रीम सब ले रहा भैया, आपो लोग पनिया पी ले। अगुआ महाराज, आपो खाए ले। ले, ले, आपो ले, ले। खाए पी ले तो लड़कियों बोलाई। ए, कस यार, कस यार, ए। खाए दे। एक एक, एक एक खाए। अच्छा, एक एक। हाँ, आराम, आराम। नहीं भगत। का प्रधान जी? उठा तनी के। चुराई ले, चुराई ले। कर सारे। ई बतावा, ई लड़कवा मंद बुद्धि है का? अब अगुआ महाराज जाने प्रधान जी, ओनही कहेन बहुत होनहार लड़का बा। और तू तो पानी दाने में जुटा रहा, यहाँ बैठा है, हमका तो नहीं समझ में आवता है। अगुआ महाराज के बोलावा, सच्चाई पता चल जाए, अबे कुछ बिगड़ा नहीं बा। कस यार, ए अगुआ। हाँ भैया। ये आवा। हमका कुछ बहुत समझ में आवता है। अब देखत है वही पता नहीं कैसे देखे। दोनों हाथे नमकीन बिस्कुट खाए पड़ा है, जना आँखी में हाँ भैया। हाँ भैया। अच्छा यार, ये बतावा। हाँ। ई लड़कवा इही नाय कैसन करत है कि एकरे पहिले ऐसे करत रहा? नहीं भैया, जानता है भाई, नवा नवा लड़का है, थोड़ा चंचल है, बस यही बात यह है, बाकी यह बहुत होनहार है, बहुत अच्छा लड़का है। हमका तो जनाता है मंदबुद्धि पागल है। ना, नहीं, ऐसी बात नहीं है भैया। नहीं का यार, अब तू को कमीशन खाए है भैया, का? हियाँ से कम है का? नाही दद्दा, तू इन तोका भरमावत है। देखा, ऐसी बात महाराज। लड़किया बहुत होनहार लड़किया है, कहूँ हेरे न पउबा ऐसे लड़किया, जान ले। चला ठीक बा, देखावा, बुलावा। ऐसा करा दादा, देर होती है, टाइमो ढेर होइए बाटे, लड़की के बुलावा, दिखवाओ खाओ, ओकर बाद इन लोग की छुट्टी दे, ठीक है? समझत हा? चला, प्रधान जी कहे देखा। अरे हम ही यार, तू छोड़ मत, चल। लड़की हमार का बताई? हाँ। मेहररुआ हमार बोलवावा। चल सारे, पागल। ना, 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 ना। हमने बोला थी ना? ये ले। बुला, जल्दी करावा, समझत हा ना? देर होत, बहुत टाइम हो चुकी, 3:30 बज गया है। भगत बुलावा। लिया ये लड़की। हाँ, हाँ, लिया, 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 दिखावा, लिया। या आवत रही, वाह, हमका बड़ा अपरंपार दिखात। चोरा बहुत मारा। आवत बे। चुप साले। आवत बे। मारा पगलाई कर बाते। ठीक है। यार, तोका कितना समझाई, बियाह होई ना, सोच लगल। बैठ। बैठ, बैठ, बैठ। नमस्ते। नमस्ते। कस यार, कस यार, ई का होत बा? नमस्ते करता ही हो। ऐसे नमस्ते कही जात है? ऐसे हमरे बाबू कहे रहे। ये कह रहे गोड़े भराई पड़े। कहे सब नमस्ते कही लेते, हम करत नहीं है। समझी भैया, जौन कुछ बिटिया से हमरे पूछे, कोई पूछ सकता। हाँ, सही कहा। पूछ ले दादा, नहीं बाद में ई ना कहे कि हाँ, हम इसी बाबू। का? अरे बहुत इज्जत गोइठा था। हगा। भैया। हाँ। अच्छा, कहूँ बाटे लैट्रिन वैट्रिन हाँ, हाँ, है लैट्रिन, है। लिया जा, तब देख देखवारी हो, ये भी ठप रहा है। अच्छा, रहते रहे, मिलकर लिया जा। बेटवा। लिया जा, लिया जा, लिया जा। आवे दे हमारे, कम खा, साथ बेइज्जती कराई दी हमारी। आहो, सवेरे निपट के नहीं आए। अरे, का करी, अभी होता ही बा, खाई ले, घरे कहीं खाना कम खा, मार खाई ले खाना। अब एकर कुछ पेट गड़बड़ बा। जल्दी आओ। अरे मेहमान, ई पीछे हाथ काहे लगाए हा? इधर गया, इधर चलबा का? जल्दी आवा, जल्दी आवा। अरे, अरे, यही लैट्रिन जाते। यही लैट्रिन। यही। ऐसा है ना? हाँ। तू लैट्रिन कर, हम पहले हुआँ व्यवस्था और कर। ठीक है, जा, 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 जा। अच्छा, मनई से पाला पड़ गया ही, पता नहीं बिटिया के हमरे नसीब ठीक बा कि नहीं ठीक बा। अब अगुआ ही जाने साहब। चल तही बताओ हुआँ समस्या सारी। बाबू, खोला हो दरवाजवा, हग ले है, खोला। ए बाबू, बाबू खोला। जब हमार मेहररुआ चली जाए तब खोलबा का? ए बाबू खोला जल्दी। ए बाबू खोला। ए बाबू, खोला दरवाजवा निकली। अरे खोल के निकलबा, 1 घंटा होइ गया, अब तू लैट्रिन ही करत हा। अरे खोलबा का तो निकलब कैसे? अरे ओहरे से बंद करे हा, खोला जल्दी से। अरे उधर से खोल दे, नाहीं खुल तो भाई इधर से। का बताई? खोलबे नाहीं, खोला जल्दी। अगुआ हमका फंसावत बाई। यस पागल है, यही बंद करे बाई, यही नहीं खोल पावत बा। मेहरारू हमार चली जाए तब खोलबे का? अब जात है हम अगुआ का। अब समझी जौन है उनका का। भैया, ई लड़का बियाह हम न करब, हमार बिटिया बमकी जात के है। खोल। ई बियाह हमका नहीं पसंद है। अब तू खोला, अंदर हुई सिटकिनी बहेरा सिटकिनी खोल के आवा, हम जाते ही बियाह नहीं काटे। सिटकिनी मिलता ही नहीं बा। ना मिले, का रहा ही? ना खोला है? ए बाबू, बाबू खोला ना। भगत, हाँ। ई बतावा, 1 घंटा होइ जात बा, अबे तक तोहार बेटवा हगते ही है। अरे पेटे या घबरा के होई, आवत होई। आवत उनका एक बार भेजे गए बुलावे, अबे तक अउबे नहीं भए, या आज गए का हो? कहो समधी भाई। का भवा? कैसे तोहार लड़का है यार? का भवा? गा है लैट्रिन में अंदर सिकड़ी मर के यहाँ खोली नहीं पावत। अरे राम, कोई चिल्लात बा? तू महाराज। यहाँ तो लड़का बहुत होनहार बाटे। तू ही कहे ना भाई, लड़का बहुत होनहार बा, बहुत सक्षम बा। उ ससुर सिटकिनी अंदर से बंद के लिए खोल नहीं पाता है। बाबू खोला, बाबू खोला करत बुही। अरे सिटकिनिये जाम होई, होई भैया अंदरवा से। जाम उ ससुर तो ना है जाम भवा। ना खोल पावत है तब। अब हमार मूड सनक गा जान ले। अरे भगत सुना यार पहले। सुनावा, आपो बता दे प्रधान जी। कहे हमरा नहीं समझ में आवत है, तब तो इनके कहे में आ गया कि हाँ सही है। ऐसे अगुवाई करबे यार। अरे नाही बा दद्दा, काहे मार गरमात हा? पहले बैठबा त सही। बाबू, हम पगले उनके शादी उदी ना करब, हम जाते ही, ठीक है? ऐसा बिटिया जा तू घर में तो बताई। जा घरे, अगुआ महाराज का मुंह फोड़ब। ऐसा है, सुना पहले, उठा, उठा। अरे। बहुत इज्जत होगी तोहार। का करी, अब पेट ही तोहार मुंह फोड़ी कि इनकर मुंह फोड़ी? सुना, ऐसा है, बाहर, इनका बाहर। बस, हमहू भागा जाता है। काहे भागा जाता? तू चला यार, इज्जत ले यार। ये मारे इतना मनई इकट्ठा, बताओ तो हर लड़किया कैसे बा? अरे भैया। हाँ। अगुआ के कहने के नहीं कहन बियाह का, हमार लड़के तो पागल है। हमार लड़की पढ़ी लिखी इतना सक्षम, आ तू आ यहाँ। अरे, सारे अरे, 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 महाराज जी, हमार लड़की कैसे? हमारे बाबू को मारा कहाँ है? हमारे बाबू को मार ले कहाँ है? अरे राम रे, खोला जल्दी कबाड़ दे वहाँ भैया, खोल ना। अरे हमार मेहररुआ चली जाए हो। अरे खुल गया, खुल मारा था, मार लेता हूँ। भाग गया, भाग गया, भाग। एक मेहरारू चाहिए। मेहरारू। ए, मेहरारू लेबे, हले। ये मेहरारू। आयो रे माँ। भाग गया। वो भाग गया बे। ए बाबू, बैगवा खेलवा ले, खेलवा, खेलवा। अरे भाग सारे, भाग सारे, भाग। सोचे ना चाहिए, लड़की नहीं बढ़िया। ऐसा है प्रधान जी, वो सारे बाप पुत्र भाग गए। बैग सार लिया चला, देखा मैं का बात है। अरे ओका बैग वैग रखा है, हम तोका पहले न बता रहे कि कम दिमाग में। ऐसा है प्रधान जी, आप कहूँ बढ़िया लड़का देख के चलो, बिटिया सदिया करा देते हैं। कबो चर्चो जिक्र तो नहीं करे। ये अगुआ सारे के का मन कहत का बताई, ये एकर हम ये रहा हो पैसा। घूसखोर सार लागत है। ऐसा है, चला आप कौनो बढ़िया लड़का देख के बिटिया के बियाह कराइ दे। चला, तू चिंता जिन करा। अरे राम हो।